का हो चंदे भैया? अरे का आनंद भाई? कैसन बड़ा उदास बैठा है? अरे का बताई यार, जुग जमाना बहुत खराब होइ गवा अब जाने। का भा हो? अरे यार, अपने बजरिया में जौन एक ठे टीचर कोचिंगवा नाई करावत रहेन, हाँ, हाँ। उही बजरिया में बिसारती की दुकान खोले हैं। हाँ। बजुइया वाले गउँवा से दू ठे लड़की का सामान ले आए रहिन। हाँ। अब यार, उ लड़कियन से छेड़खानी कइ देहेन मास्टर साहब। अच्छा। अब लड़किया चिल्लाए देहेस, तो भैया बजरिया में सब मिल के कूट देहेन उन्हें। जब इतना गलत काम करिन, मार खाबे करिन, लेकिन तू काहे टेंशन ले है? अरे भाई, टेंशन वाली बतिये बे यार, आय? हाँ। जब मिलत रहेन आउब जाब, का हो गुरुजी, का हो मास्टर साहब, हमहू कहत रहे। बतावा, गुरु जे शिक्षा देता, आय, जेके माई बाप से बढ़ के माना जात है, भगवान से बड़ा दर्जा दिहा जात है। हाँ। बतावा, जब गुरु लोग अइसन करही, तो बाकी स्टूडेंट के का शिक्षा देही, आय? अरे यार, छोड़ा, जेकर जैसन करनी वैसन भरनी। अरे भाई, करनी तो अइसन नाहीं रहे के चाहे यार।